हमरे बहिनी लोगन, काउ कही, हमार तीनों पतुआ बड़ी संस्कारी, बड़ी गुणवान है दादा, एकदम कूट कूट के इन्हन के अंदर गुण भरा है। हाँ, हमार तीनों पतुआ हन, केहू के नजर ना लगे भगवान, हमार जैसे पतुआ सबके दिए, सबके दादा संस्कारी। कि अब की सावन में मोर सजनवा हरी हरी कंगना दिलइहै न, अरे कंगना दिलइहै, टुकली दिलइहै, हरी हरी साड़ी दिलइहै न। बहुत जोरे शोरे से भूख लागे न हमार बहिनी लोगन, त लाओ अपने पतोहन से खाना मंगाई दादा, गरमा गरम खाई। बहुत भूख लागे है, हमार दुल्हन लोग लावे खाना दिए हमें। ए छोटका, छोटका, ए मझिला बड़का जनी, तनी खावा नवा लाऊ हमार बहिनी, पनिया खनवा लाऊ, तू खा ली त पेटवा में चूहा कूदत है। सही कहत ही बहिनी लोग, अब की सावन में हम अपने सैया के साथ झलुआ झूलब, झलुआ झूलब दादा, बड़ा मजा आवत है उनके साथ झलुआ झुलावत ही हम मैया, खूब मस्त मगन गाना गाए गाए हमार सजनवा। हे मोरी मैया, अबही हमार पतोहिए लोग नाई आई दादा, का न जनी काव करत हैं। चलो कौनो बात नाई हुए, काढ़त वाढ़त होइहैं, देर लाग जात है, तब तक अपने भैया बाबू लोग से बतुआ ली दो चार झोंक, नहीं तो कहाँ बतुआ पाइत अपने भैया बाबू लोग से, अपने लोग धंधन में हम बिजी रहित है। हमर पतर कमरिया है, हमर पतर कमरिया बड़ा लचकदार हो, बदरिया बीचे मार हो जाई। हमर पतर कमरिया बड़ा लचकदार हो, बजरिया बीचे मार हो जाई। अरे ये मोरी मैयन हो, जब ऐसन सज धज के जाबू तो बजरिया बीचे का पूरा रोडवा बीचे मार करवैबू। ये लोला लाल का नानी लोग भतार काटो। अरे दादा, हम तो भैया बाबू लोग से इतना इतना करत रहन, सफाई देत रहन, इतना बड़ाई करत रहन कि हमार तीनों पतोह जैसे दुनिया में केहू के पतोह नाहीं, इतना गुणवान संस्कारी है। अरे दादा, ये कहाँ जात हो, कहाँ जात लोला लाल के नानी लोग, इतना सज धज के क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक, 70 मेर के क्रीम ओठलाई लगा के बताओ, ई माई लोग आए। कहा लोला लाल का नानी आए, मने भैया बाबू के बिचवा हमार नकिया कटवाए दिहू दादा, नकिया कटवाए। कितना बड़ाई करत रहे हमरे पतोह यस, केहू घर में पतोह नहीं, भगवान सबके पतोह दे, लेकिन हे भैया बाबू लोग, अब मनावत ही हमरे घर के पतोहन खानी, केहू के भगवान पतोह ना दिया दादा। अरे राम हो, जियरा जराए ढारत हईन दादा, ई कब्बे से हम खाना मांगन, हमरे भूख के मारे पेटवा जर जाता है रे दादा। अरे सासू अम्मा, हाँ, मने हम जात हई अपने अपने नैहरे, हमरे तीनों जनी, ठीक है? हाँ, पता नहीं है कि सावन चलत है, रक्षाबंधन आए वाला है, तो सावन में जात हई ना झलुआ झूले, ठीक है? हमरे वहाँ के यार दोस्त सखी सहेलर फोन करके इंतजार करत हन कि अउतू नाई, अउतू नाई, तोहरे बिना नीक नाई लागत है, झलुआ सुनल रे पनिया किया मारी। तो ई नाते बूढ़ा हमरे से प्लानिंग बनाए ने रतिया के, ई नाते जात इतना सज धज के पहले जा झलुआ झूलब जाने सासू अम्मा हो। हाँ, हाँ, सासू अम्मा, हमरे सबके हियाँ ना झलुआ में ना कंपटीशन होता, खेल होता, ठीक है? तो हमरे सब जाब कंपटीशन में खेलब, जे झलुआ में जीती, जे सोने का हार मिली, ठीक है? हमारे सासू अम्मा सोने का हार, तीन तल्लाहवा झुमकी, नथिया, जेका जो नसीब में रही, उहे मिली जाने सासू अम्मा हो। तो इतना इतना बेहतरीन शानदार मौका है, काहे जाए दी अपने सब हाथ से? चलो हमारे जीजी, यहाँ कुल का बिना मतलब के हैं नक्शा करे हो, हमरे सबके देर होता, ठीक है जीजी, कौन कंपटीशन शुरू हो जाई ना, तब हमरे सब जीते से पहले हार जाबे, ठीक है, जब पहुँचब नहीं तो हार जाबे करब, हैं, नहीं के। चलो हमारी बूढ़ी बूढ़ा के बात ना माना करो। अरे हो देखा लोला लाल के नानी के कैसे फटाफट जवाब देती, बाप रे बाप, आज तक हमरे समान जुबान नहीं खुला, तोहार बहुत जबान भारी हो गए बाटे, हैं? ज्यादा भारी होई हो तो उहो बताई दे, काट के नहीं तो राखी लगा के खींच के धई दी है। अरे जब से हई माई आ है ना, तब से बर्बाद कर हई हमरे कुल पतोहन के, कुल पतोहन के दादा नाश कर ढारत हई। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में झलुआ तैयार है, झुलत के दाई आई है बलमू। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में झलुआ तैयार है, झुलत के दाई आई है बलमू। अरे सासू अम्मा गोड़ लागत ही, आशीर्वाद दिया, अच्छा अच्छा से हमरे सब पहुँच जाई, सावन मनाई ली, रक्षाबंधन। नहीं, आशीर्वाद नहीं, जतने सास लोग के दुख दियबू ना, लोला लाल का नानी लोग, कहूँ जाके सुखी नहीं होएबू, ठीक बाटे, हाँ। कौनो कौनो कंपटीशन में कामयाब नहीं होएबू, ठीक है, केहू के जीव जराइबू, हाँ, ई सराप नहीं बात कहत है, ठीक है। हमरे नियत में खोट नहीं है कि अपने पतोहियन के सराप दी। हाँ, पतोहियन चाहे नीक हो चाहे बेकार, बेटउवन के लिए तो नीक हुए, हाँ, तोरन के काहे हम बुरा सोची हैं? कौनो बात नहीं है, जा, जा, आज संझक तीनों तीनों लोग के लगे फोन करी तो कहते अपने माई लोग के बहुत सिर पे चढ़ाई लिहा, हाँ, नैहरे भेजे थे दादा, हमसे एक टोकवा नाई पूछी दादा, एक टोकवा। अगर एक टोकवा पूछ ली होती ना तो हमरे इतना दुखा ना होत रही मोरी मैया, ऐसे हार्ट अटैकवा सबके आवत है, ना से नाई आवत रही दादा।